हमरे मरद के खाबो, हमें से बचबो तू? डबोर दे तू, आज मर जाबो, के जान दे तू। टिल्लू बाबू। बस में जान ना, यार बहुत है, गलत है। ए, बचा रे टिल्लू। दादा, बताई दे, पप्पा खाद लगाए होता। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई बुढ़वा सठियाइ गा है, देखा था बुढ़िया का मेर मेर का साड़ी पहिरावत है, मेर मेर का लाली लिपस्टिक लइके आवत है, मेर मेर का चुरिया पहिरावत है, बुढ़ापा मा जवान बनावत है अभी। अउ हमरे एक जने है, खाली घर भर में पैसा लुटावे के जानत है बस। अब बप्पा साढ़ घतिन घूमत है। है? का? का चिल्लात है? का चिल्लाइत है? हाँ। तहार बप्पा कमाए ना जाए पावत है? अब बप्पा कमाए जे हैं, जब जवान जवान दू ठो लड़के परा है घर मा। हाँ, तो एक ठो सेठ बना घूमत है बस। सेठ बना घूमत है। यह लियो पैसा, मिला है सैलरी, एका रख लियो, और बप्पा अम्मा देख ना पाओ, ठीक है? ना बवाल खड़ा करिए, लियो पकड़ो एका। जिंदगी में आज तो दे दियो। हाँ, तो दे दियो, लुकवा के धरी ओका। हाँ, ठीक है। ठीक, हम जाइत है। हाँ, जाओ। भौजी। कौन है बे? ए भौजी। का हुआ? लाओ खाना दे दो, खाई ली, भूख बहुत तेज लाग है। नौकरी कइके आई गयो? का नौकरी करी थे हम कहूँ? तहर अम्मा बना के रख गई ना का? ए भाभी, अम्मा ले ना चढ़ा करो, कुल बोलो, लेकिन अम्मा के हमरे कुछ ना बोला करो, बताई तो भाई। हाँ, अम्मा के लंगिया से ज्यादा पॉलिसी बुकबो करबो। नाहीं तो हमरे भैया खाली बर्दाश्त करिए, हम नाहीं बर्दाश्त करब। ठीक है, ज्यादा भड़काऊ ना ले जाए था, ठूस लिया और बैठ जा चुपचाप से ही। अब हम नाहीं खाब, जौन तू चिल्लाने नाहीं हुआ जी, जाई थे कुल अम्मा से बताई थे हम। ज्यादा अकड़ हमें ना दिखाओ, जा अपने बप्पा का अम्मा के दिखाओ। नाहीं तो का कइ लेबो? हाँ ठीक है, जा, तुमसे जबान लड़ा हमें जरूरी ना है। सार भयो हमार मेहरा जौन तोहर बात इतना बर्दाश्त करत है सारे का। हे दादा, बादर आवत है और देखो खुला है कंडवा पूरा, अब भीग जाई। दू दू ठो हमरे लड़के हैं, उनका नाई भी लगाई दिया था कि मने हे अम्मा। हाँ, का हुआ है? आज खाना ना खाई का हम? का भवा? अरे इतना थका मान के आए रहे नी, हाँ। भौजी से खाना मांगे नी, हाँ। तो कहतिन खाना ना है। अच्छा। हाँ, ऐसे ही कहथिन। और यही भर ना है, तुहू कहथिन कि मतलब ऐसन ऐसन शौक सिंगार करत हिन, जवानी देखावत हिन, उल्टा पुल्टा कहथिन। अच्छा, ओकर इतना हिम्मत होई गा है कि हम इस कहती ओकर मर्द लायक हमें दिया था का पहिने ओढ़े खातिर, बहुत निहार। नहीं तो अम्मा तही जा। और नहीं यही मेर मारो ना कि उनका मुँह घूम जाई। हाँ, चलो हमारे साथ। नहीं, हम ते जा, हम कनवा से जाए, ते जा, तही नहीं, अगुवाई नहीं, चलो संघरिया। नहीं, अम्मा तही जा, जा का अगुवाओ तय। ठूस ठूस के बर्तन बहाए दी है और माजे ना। काहे रे बड़की है, बाहर निकल तो ऐसी आ। ते हमरे लड़का कहिया खाना काहे नहीं दिए, उल्टा सीधा काहे बोलत है? खाली अपने मर्द के ऊपर हुकूमत ते चलाए सकत है, हमरे लड़के बच्चन पे ना चलाए सकत है। और जबान संभार के बोला कर हम्मे। का उल्टा बोलन बताई? आय, मने तोर मर्द हम्मे लाइक देत है, ओढ़े पहिने कत्ती, जौन निहारत है। कमाए ले का तब्बे घर भर टिकट टाकत है। अच्छा, तहर मर्द, हमार मर्द कौनो काम नहीं करे, सा ई जौन घर में रहत हूँ ना, वही बनावल कुल दिहल हुए। जब बुढ़ऊ कमात तब बनवाए ना, हमार मर्दा कमाता, अब हमार मर्दा बनवाई। ए सुना, बहुत तू ज्यादा बोलत ही, ऐसन है ना, जवनिया पकड़ राखी लगा खींच लिया बा, जानी कि नहीं? तू ज्यादा बोलो ना। मान मर्यादा में रहो, पतोह हो तो मूड़ी पे नहीं बैठाई बाय। हाँ, तो मुड़वे पे हम बैठा चाहित है। बैठा चाहत है? हाँ। ज्यादा जवनिया संभाल के बोलो। हमरे मरद के खाबो, हमें से बचबो तू, डबोर दे तू, आज मर जाबो, के जान दे तू। टिल्लू बाबू, अरे बचाई, बहुत दे दिया। ए, एकरे मने जवानी हमरे घर में आई तो हमरे अम्मा पे हाथ उठावत हो? हाँ, इनका बियाह शादी कराए कहे इनके। मार डारब, छोड़ब नहीं, मार डारब, बताई दी था। खाना पानी दिया के ना रे लड़कन बच्चन हो, साथ दो चार पैसा का कमाए लान, इनके घमंड कितना आई गए है। चल अम्मा, बप्पा लगा दे। चलो तो तनी, इनके आज हम छुड़ाए दी ना। हाँ, हाँ, जा, जवन करवावे, जन बुढ़वा से करवाई लिहे, तहूँ जा अपने मर्दा से करवाई लिहे। आवे दे, जन का अब्बे बताई दे दन कि महतरिया पुतोह मिलके हमें मारे नहीं आ रही था। अरे दादा रे दादा, बड़ी घाम है रे बाप। एक तो हमार दुइ ठू लड़के हैं, मैं सारे न सुनत हैं। इतना घास होइगा है पूरे धाने में यहाँ, नाई कहत हैं जाई निरवाई ली, कम से कम कुछ पैदा होइ जाई, अन्न तो खाए के मिल जाई। एक मिला बड़का है सार, तो उ तो हरदम मेहररुए के लगा लिपटा पड़ा रहत है। पता नहीं का रस, पता नहीं का मेवा पावत है। हैं? ये नरिया दूनो का हाफत डाफत आवत है, निरवावे के मूड मा तो नहीं लागत है। आ बबुआ, आज इनके हम चमड़िया ढील करवाई दिया बन, नचुआए डारा। हे, सुनत हव? हाँ, का सुनी? चलो हियाँ घास है खेते में, हियाँ ओका निरवाव, नहीं तो ये अन्न ना पैदा होई। हाँ, तुम्हारे हाँ, घास। और जौन डैनिया ई चिल्लात इतना तेज तेज से खाना पानी कुछ नहीं देती। हाँ, खाना नहीं देती? अरे, हमें मारी सी नोच कहिया, हाँ, पूछो गटई दाबे रही हमार। मारी से? तब का? हाय रे दादा, इतना बढ़ गई रे। अरे, ये दिन रात देखा कत्ती करे ना कि हम मारा। मेहरुआ का दारू सार मूड़े चढ़ाया हो का? मेहर बसुआ कहाँ रहा, रहा कि नाहीं रहा? अरे उ नाहीं रहा, अगर उ रहत तो हमार बात सुनत, आवत खाना खात और मेहरारू के लइके घर में घुसर जात। हाँ? हाँ। अरे बाप रे दादा, ऐसा है, इनके ज्यादा होइगा है, बहुत ज्यादा होइगा है। हमार लाल होइगा है, दबाई मारत रही, किलुआ ना बचाओ तो हम मारी डारत। तो ओकर दुल्हन नहीं कि तो हमरे रहब घर मा, बताई तो फैसला ओकर चाहे जैसे निकाल डारो, दुई का दूनो मिलक भगाओ घर से। हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है, ई बता सारे तई कहाँ रहे? हम अगर ना आई तो अम्मी मार डारत दादा। हैं? हाँ। हाँ, तो उनका ज्यादा होइगा है, बहुत ज्यादा होइगा है। चलो, चलो, यही लागे उनका हम बांट के अलगे करी थे, चाहे जवन होइ जाई। चलो, अब निराई बुराई ना, अब पहिले वन्है हम निराई के अपने घर से बाहरे करी। हाँ, आज टिल्लू आएगा ना, बूढ़ा का काम हम तमाम कइ देत, मार डारे तब ताब लेत हैं। हे, का भरे? तहार अम्मा तहार भैया मारिन ही और का भय? मारिन ही? हाँ। अम्मा केतना हिम्मत है कि तुहे मारिन ही? तब और का? अरे बाप, हथवा तो तोर फूला है, ई कैसे? ई कैसे? तहार भैया और तहार अम्मा मिलके मारिन ही हम्मे। मारिन ही? तब और का? अब्बा उनके सबके खैर ना है, बहरवा देखानी ना, कहाँ हिन? यही उठाए पटके रहे दोनों जने। कहाँ हिन? हम के जानी कहाँ? हाँ, चल बहरवा देखी था तो अब्बा बताई थे। अरे, वो मेहरवा आवा होई घरा, हम जानी त है, हाँ। ठीक है। हाँ। ए, अरे हे, सुन रे, सुन सारे मेहरवा यहाँ सुन। का सुन? हैं? तोरे दूनो परानी का यह दादागिरी चली? का दादा? तोरे नहीं, ई बता, काहे मारिस रे? शादी बियाह ही कत्ती करवा रहन, मार खाए कत्ती आए, कतई दवा किया दवा मारिस ही। कैसे? अच्छा, ओका तोहर नजर आवत है। अगर आज हमार टिल्लुआ ना रहत ना, तो तहार मेहरारू हमार गटई दबा के मार डारत आज। हाँ, हाँ, अच्छा, मार डारत, तहार दू जन के तो छाती जुड़ाई जात, बढ़िया सही है यार। जुड़ाई जात। हाँ। ए सुन, सुन सारे यार सुन। का हो? तोका पैदा कइके पाल पोस के इतना बड़ा कइ दिए रहन, यह दिन देखे कत्ती रे, मिर्चा भरे तुअर मेहरारू और तोरे अम्मा के मारे, तोका तनिको दर्द ना हो सारे। का सारे? बता हमें, हमरे मेहरारू का मरी है वो अम्मा? मने उ तोरे मेहरारू कम मारिस रे, तुअर मेहरारू उल्टे ये ओकर मारिस। सुनो, अच्छा, ओका मारे न, वो हमें मारिस तो तुहे देखाई गवा, हाँ। हाँ? और हमें मारिस तो ही नहीं तुका बिलगार। तो कहाँ मरी गई? बताओ, नहीं, हमें पालन पोषण ये दिन रात देखा कत्ती की बियाह शादी करे हम मारे हमें। सारे। का बताई? मने तुअर मेहररुआ तोरे महतरिया के मारे थी तो तोका शरम नहीं लागत है रे? अरे, क्या शरम, क्या शरम? बप्पा, देखो हमार हथवा फूला तब ना। हथवा हम देखी तो बच्चा तोहार हथवा रोजे फूला रहत है। देखी तो आई तो खेतवा पे की एक बार खाना मांगी तो ना थरियवा लेके आवत है। सूती रही है, तब परी रही है। तो अम्मा का करे? अम्मा ना ले जाए पावती खाना? मने अम्मा, तब बियाह शादी का करे कत्ती करे रहे? का करे कत्ती पाले पोसे रहे? या टिल्लुआ, टिल्लुआ लेके अब तू का करे कत्ती करे रहे? बताओ तनी तो। का करे खरती? तू मार के चले जाना, अब हम बहुत बुराई है। सारे मेहरा होई के, मेहरा होई के सार होई। अब्बा, बप्पा ने समझा लो ना, अब्बा उतर गए। ए, तो चूड़ी नहीं पहिरियान। अब्बा, ए, ए, आओ, आओ, आओ। बस मजाक मत कर, बहुत होई गवा। छोड़, छोड़। ए, बचा रे टिल्लुआ। बताई दे, बप्पा खाट लगाए उठा। हे टिल्लुआ, अब ये खान मारो, अब कनवा लाल हो जाए बचुआ। बताओ, बूढ़े बाप महतारी को मारा था, दुई का दुनिया चर्बियान है। खाए खाए कहीं है। हाँ। घर ही मिला तो खाए खाए के ना। हाँ, तो ही खवाओ थी ना। हाँ, हाँ, तू खवाओ थी, तू। तोहरे खाओ जियो। आशीर्वाद है, खाओ जियो। अब ई गए सारी, हाथे से गए। गए बप्पा, गए तो। अरे, अपने बस में करे ही, अपने बस में ताबीज खवाई। हाँ। अब ऐसा है कि ऐसा ही ना मानी, अब एका बांट के अलगही करे के पड़ी। अब जाई थे प्रधान का बलाक लेके आई थे, अब नहीं सरऊ क अलगे हम करवाई थे। हाँ, बप्पा, चल। हाँ, जाओ। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ, हाँ, जा, जाबे नहीं तो का करबे रे? हाँ, हाँ, जाओ। अब प्रधानो आके बस उखाड़ सफार लिए, ठीक है? जाओ, जौन करे को कह लियो, चल ले। बना, बना दे रहा, ठूसर रहे, यह जानत है सब जने। खत्म। अरे भाई, होई जाई, होई जाई, तू अगर चिंता ना करो हो। ऐसा है प्रधान भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। सबसे पहिले तो चल के हमरे घर के फैसला करवाओ। का बात होई गया हो, मुरारी बाबू? मने उ मजनुआ हाँ। और ओकर मेहरारू हाँ, हाँ। दोनों मिला मिलके हमरे मेहरारू के मारे दी। ओकर इतना हिम्मत बढ़ गए, ई लागे चलो हमरे घर के बंटवारा करवाओ, ओका सारे के हम राखा नहीं चाहे थे अपने घर में। अरे मजनुआ तोहार बड़का बेटउआ हो। हाँ, तब और का, कोई दूसर थोड़ा है। मने वो अपने महतारी के ऊपर हाथ उठाए हाँ भैया, हाँ, हाँ, वो बिगड़ गए, वो हाथे से निकल गए, वो खवाए दे ओका कराए कुछ। अच्छा, अब वो हाथे ना ठीक है, तो परेशान ना हो, घरे चलो, हम तुरंत आई थन, हाँ? आओ, फौरन पहुँची थन, जाओ। आवो जल्दी आओ भैया, आज इन जौन फैसला करे का होई। टेंशन ना लो भाई। हाँ, ठीक है, आवो, रहाई ना देब सरऊ का अपने घर में। अरे बलैबो मजनुआ का, कहाँ रहि गयो? अरे भैया प्रधान जी, वही घरा में यहाँ पिलियान, वही दोनों परनिया बनाए ली है, खाए ली है, और दिना भर वही घर में पता नहीं का गुटुर गू, गुटुर गू करत है। प्लान बनावत होइहैं कि रात के जहर वहर मिलाई दो, खाए ले, तीनों मिला मर जाए, कुल ले लिया जाए। तब हम यहीं बैठा रही, हमहू के बलाक देखे के है। अब 10 बजे हम्मा जाके बलाओ जल्दी। अच्छा ठीक है, ठीक है, बलाई थे। ए सारे, ए मेहर बसुआ मजनुआ, बाहरे निकर रे, बाहरे निकर। अहे टिल्लू भैया, ऐसा करो ना, हमरे एक चीज ध्यान से उतर गए रहा, तनिक चला जाओ, देखो खेतवा मइहाँ वही गाय चार ठू चरत रही, का पता खेतवा में न चरे लागे तो बिलाई जाई बाबू। आय, नहीं वहीं रहो, बाकी यार हम फैसला करवाइत है। निकर सारे, निकर रे, बहरवा निकर। बे, कौन है बे? का हो बप्पा, चिल्लात हो? प्रधान जी, बप्पा? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए! आओ यार, आओ। अपने चमफुलरो के लेके आओ, ई लागे फैसला होए जौन होए खाए। हियाँ आओ रे, कहाँ है? हियाँ आओ तो। प्रधान चाचा, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते। ई बताओ मजनू कि सुने हन तू अपने महतारी बाप पे हाथ उठाए हो। हाथ उठावे वाला कमवो करत है प्रधान जी। अरे मर्दे, मने बाप हुआ इतना बड़ा पाल पोस के कि सही ही दिन देखे कत्ती कि तू हाथ उठाओ और तोहार मेहरारू तोहरे महतारी के ऊपर हाथ उठाई हाँ, ये बाप है प्रधान जी, देख लो, हथवा अभी फूला है। ए। हाँ, हाँ, प्रधान जी, इनके हाथ जब से आई ही बियह के तब बस फूला रहत है। ना, हमें तो प्रधान जी ये बताई दियो, जब हमार मेहरारू अलगे से वहाँ शादी करके लेके आए हैं, तो हमरे घर वाले मरिहैं तो हमें अच्छा लागी, ओकर के है यहाँ बैठा, बताओ। ऐसा है, देखो, हम तोहरन के ज्यादा समय ना लेते हुए एक ठो बात कहे चाहित है। हाँ, बताओ। ऐसा है कि अब तोहरन का एक माँ ना निबही। हाँ। हाँ, इन्हें बांट के अलग करो, ई लागे अलग करो प्रधान जी, तो इनके सबका के खवाई तीनों जन का? हम ही कमा रहे हैं, तब घर चल रहा। ऐसा है कि मैं खाए और चाहे भूखो मरे, हाँ। तोहरे भाई दोनों परानी बांट के अलग हुई जाओ, हाँ। तब ये लोग सुखी रहिहैं, ये लोगन का ही मतलब है। अब बांट के का अलग होए के प्रधान जी, हमरे घर से जाए, घर हमार बनावल हुए। ये घर से जाए वाला सपना ना देखिए, ठीक है, बताए दो बाप के अंदर। का बताई दे हो, का बताई दे प्रधान जी, आखिर घर हम बनाया है, हमार बप्पा जिंदा रहे तब तक हम नहीं दीन ना, जब तक हम जिंदा हन हम नहीं देबे। देखो मुरारी बाबू, हाँ। ना तोहार वाली करब, ना तोहरे बेटवा वाली। हाँ। भाई देखो, खेत में हिस्सा ना दियो भाई, जब तक जियत हो, हाँ। लेकिन घर में एक आध कमरा दे दो, बेचारे दुई मुर्गी है, बनइहैं, खइहैं, ओके बाद तो बेचारा चले जाई बम्बई कलकत्ता। अब चाहे तो प्रधान जी हमरो जिद है, हाँ। घर हुए बनावल हमार, हाँ, हाँ। हम एक कमरा ना, एको मुँह ना देबे, वैसे खटिया बिछावे के जगह, वही घारी में जाए, वहीं बिछाए लें, झोपड़ी तान लें, वहीं रहें। हाँ, तो हम चाहे जहाँ रहब, लेकिन अम्मा बताए जो हमरे मेहरारू लगे देखाए ना पाई, ठीक है? का करे? तीन पार लगावा कर दिया। का करे जइहें हो, का करे जइहें, मार खाए दोबारा जइहें। हाँ, तो तोहरे मेहररुआ लगा जाए बिना एकदम बेताब नाई रही, हमार सरसियवा नाई करत ही, हमार नट्टी दाब के हम मारत ही। हाँ, तो तुम हम बुलाओ ना, एकदम क्या हमरा लगे चिल्ला हाँ, हाँ। देखा, खाना खावा, देखा। बात गोलियावा करो। महतारी समान ही, कुछ तो रिस्पेक्ट करो। अरे महतारी के डाइन हुए। अरे देख ले, पतो हो रही है। देखा, ये देख ले, देखा, देखा, देखा। सुनो, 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 अब ई घर होइ गया है खराब। हाँ। अब ई घर एक मा ना चल पाई, तुहू दे दो एक ठो कमरा और दोनों जने बनावे खाए, कुछ ना दे भाई, जाई भगाओ ये लोग के घर से, मने मार खाए कती हम बियाह जाए, जाए, वहीं घरिया में रहा, जाए, कमरा काहे दे दी, बतावा तो। अरे हम ना तोर सीना चढ़ के घर लिया भाई। देखो, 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 देखो कैसे जवनिया पटर पटर चलत है बिल्कुल। आ तोहरा दोनों जन का नहीं चलत है कुछ का? करावा चाहतो का? प्रधान जी जौन फैसला करे को कह दो ना, अब बवाल हो जाए। ऐसा है, देखो भाई, हाँ। ये में जैसे तोहरे दुई बेटवा हैं, तो दुई अखियाही ना करे का। अबहीं खेत में हिस्सा ना दियो, एक कमरा दे दो, उन्हरे बनावे खाए, बस ये हमार फैसला है और ज्यादा समय ना खराब हिस्सा करो। उस्सा ना दिया, जे हमार करी सेवा, ना जी, हमार करी सेवा, वका हिस्सा दिया जाता है। ओहो, तो मने करत है, आगे देखा जाए, समय आई, देखो, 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 परेशान ना हो। हिस्सा उस्सा अबहीं ना, उनके नाम से बैनामा ना लिखे के हम कही थे, मने जबलिक है, तबलिक एक ठो कमरा दे दो, जबलिक तोहरे जियत हो, लोगे अलगे बनाई तो ऐसा है, सुनो, हमार बात सुनो। हाँ। यह कमरा इन्ने दे दी थे। हाँ। यह कमरा में कदम कदम भर रास्ता दीत है। हाँ, वही मैं कि यहाँ जो है कमरा के बात खाली भवा है, यहर भटके ना पावे, नहीं तो होइ जाई बवाल। हाँ, हाँ, सही है, सही है, चलो ठीक है। हाँ। हाँ, मैं छोड़ देता हूँ। अपन बनावे खाए अलगे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो ई जान लो कि ई कमरा आज से तोहार हुआ और यही बगली से इसे पतीर के अब कहो तो ई 4 इंची दीवाल मरवा दी। दीवाल ना बवाल, हमरे कमरा को दिखाए ना पड़े बस। हाँ, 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 चलो। ठीक है, ठीक है, जाओ, दिखाई दियो इधर तो गोड़ काट लेबे। हाँ।